का भवा, उनका कमवा कराया? हाँ भैया, जल्दी आज हो जाए। कौन आए बाटे? अरे यार, ऐसे कैसे ना हो? ओकर काम कइ जल्दी यार, अगले परसों दिन कैसे जीत जाए ना? भैया, जल्दी आज हो जाए कम, गाँव वाले इतना बोलत हैं कि अबे चकरोटो तक ना बनी बैठे। ना, आज कम हो माटी ना फेकान बबे। आज कम हो जाए। आज जल्दी ओकर करवावा, चाहे जैसे ओकर पूरा करवावा भाई। आज हो जाए भैया, आज हो जाए। ठीक बा? हाँ, आज। कहो यार। हाँ? वह देखा प्रधान आवत हैं। हाँ, आवत इनका है। वोट दे के जितावत गए हम सब। हाँ। बहुत बड़ी भूल कर चुका गई हम बात सब। सही कह रहे। बतावा, 3 साल प्रधानी बीत गई बे। हाँ। अबे तक एक खड़ंजो तक नाय बनी बे। नाय बनी, बतावा, हमारा भी नाय बनी। ए, वही दारू के पैसा बंटवाए देन, एकर मतलब वही वसूलत है। हाँ। ई गलत बात है ना? हाँ, सुना, वही 70 वाली बंटवाए हैं। अगर इंग्लिश बंटवाए तो का करते हैं? अरे भाई, 3 साल प्रधानी बीत गई। हाँ। 3 साल में अबे एक खड़ंजो नाय बनी गाँव में। अब बतावा, वोट दे दे, तोहरे से एक नाते वोट देहे है इनका। ये वोट दे ना, आवत है इनका रोकावा और पूछा सारी बात। और का? काहे अपने गाँव विकास ना होत बा, दुनिया गाँव प्रधान देखत है विकास होत बा। हाँ। दुनिया गाँव काम होत, लेकिन हमरे गाँव काम ना होत। काम वाम ना करवाते हैं। जौन दिन हमार हिट होई ना, अगर आ गए हमारे डिमांड में, हाँ। तो इनका जान ला छोड़ा, हमने बहुत मारब इनका। हाँ। प्रधान के, प्रधान किसन ना करे के, प्रधान हैं भाई गाँव के, ए, निखिल काम भले ना कराओ, धंध का भैया। ए, निखिल भैया, हमहू मारब प्रधनवा के। ना है शुभम भैया, तू जिन मारे। काहे के ना मारब? नहीं। लैट्रिनिया काहे ना देहन? उनकरे खातिर अकेल बाटी यार हम। अरे यार। अरे नहीं हो, ऐसे गजब बताया। प्रधान जिन मारा भैया। हाँ? बस खाली काम करवाओ, वोट दे आज काम करवाओ, अगर नहीं काम करते हैं तब मिले तो बहावत है। लैट्रिनिया के पैसवा खाए ले जाते हैं। और का? दारू चली गई। हाँ, दारू चली गई। आवत है ना, राशन कार्ड मार कटवा दे हैं। बहुत बड़ा अत्याचार हो रहा है। बोला कि मारा भी। नहीं, मारा उरा जी। हम बताओ। अच्छा, ठीक है। मारे के नाई बा, खाली उनसे ये पूछा एक बार। हाँ, आवत है, भाई, पूछ ले। काम काहे ना कराओ, तो हम तुम्हें वोट दे, ये काम कराओ। अगर अच्छा रुमानी, तो बहुत मारा। चला, देख ले। हाँ, चला, चला, चला। चला। चलाओ, चला। काम करवा दे यार, का वो सब लेत जाइए यार। इतना दारू पिया दे, इतना प्रधानी कनी का बंटवा दे। बहुत दारू पिया है, बहुत पैसा खर्चा करे है। ओ वाला यार, कमो पूरा बहुत यार। हाँ, नहीं, यहाँ कमो करवा रहे, खड़ंजो तो चकुतो बना। ये प्रधान जात है नो? हाँ, हाँ, अब मिल जाए भैया। प्रधान। जय राम। जय राम। ठीक बा, ठीक बा। और सब ठीक बा प्रधान जी? हाँ, सब बढ़िया बा। अच्छा, अच्छा। का होत बा? कुछ ना, बस ये बैठा रहा थे, तोहरे चर्चा होत रहा। 5 साल प्रधानी रहत है, हाँ। 3 साल बीत गई। का कराया गाँव में, एको खड़ंजा दिखावा तोरे नाम से अगर बना हो। यार, खड़ंजा तो बहुत करवा दे, लेकिन तू सब तो उतना दरुइया लाई है। मतलब अरे, दारू पिया दिया तो का 3 साल में कटबा? का दे दिया हमें सब। अरे यार, रोड खरीदे बाटी कनी केतना? कहाँ भैया, हमरे गाँव तक कोई तो रोड ना खरीदे। पुराना प्रधान हमार जौन रहा, उहे बनवाए बा। अबे जब से देखा था, एक रोड तू नाई खड़ंजा करवाया, न एको नया रोड बनवाया। 3 साल, 4 साल प्रधानी बीत गई, अबे तक तोहार कौनो काम जनान नाई गया। कहिए तक जनवा लेबे? अरे यार, कहाँ से कमो होए भाई? कहिया? काम वाम होए, मतलब ऐसे नेता बन घूमे करबे। यार, भैया, कमवा तो होबे के कहाँ? हाँ। खड़ंजा बिछवाए हमार। अरे यार, खड़ंजो का काल बिछवावे चालू करी। हाँ। मतलब जीते के समय आज कहाँ पे बिछवाऊगा? अरे यार, अब तो बिछवाऊगा क्या? ए ले, अब वोट लेके भी बिछवाऊगा ना भाई। ये कमवा पहले कराया होता, का करे गाँव में रहोगे, रोटी तो का है? हमारे गाँव बिछवाया खड़ंजो में तू? अरे यार, का थे बिछिया है? हाँ यार, मतलब जीते के समय आओ तो मतलब बिछाउबे। ए भैया, ए, रोमांटिक। ए, तू अपना बात जिन कर, मैं खड़ंजो हमारे से। तार हो भाई के। भैया होए भाई। जीते के समय आओ। दिखावत जाते हैं। के रोमांटिक दिखावत बा? ए, के दिखावत बा? ए, ए, भाई, भाई, भाई। अरे यार भैया। अरे भाई, मार जिन करा यार। अरे ये उड़ा के मारा। यार, रोमांटिक जिन करा। एक काम ना होए, उसके बाद फिर काहे ना देखा, प्रधान है, सुना यार। काम होए, देखा भाई। जल्दी ही हो बस। ये काम करबा। हाँ, सब कम हो गया, जल्दी ही हो, टेंशन मत ले। अब देखा, काम ना कराए, मतलब ये देखा है, आपस में लड़त है ना। अगर 1 महीने के अंदर अंदर ना चालू हो गया, तो आप एक हफ्ता बाद करवाओ, एक हफ्ता। अगर एक हफ्ता में तैयार होता, तैयार हो गया है। चला ठीक बा, देखत ही हम। हाँ, देख अगर एक हफ्ता में तैयार ना भा, फिर हम सब यही रास्ता का आवे जाए यही रास्ता। तोहार अगर काम ना करवाई ने, हाँ। तो यही जेसीबी लगवाए, रोडवा खोदवाए दी है। खोदब ना। रास्ता बंद हो गया। चलो ठीक है। अगर खोदवाए दे, खोदवाए दे, खर्चा मैं करवाऊंगा ना, करवाऊंगा। अल्लाह, और क्या करे भाई? तब? जब काम न करवाऊंगा गाँव में, तो गाँव वाले हड़ताल न मचाई। तोहार काम अगर ना बनवा दे, तो आप अगर एक हफ्ता में ना बना तब? एक चला। काल तार कम पक्का? काम हो गया है, चला, ओकर पक्का हाथ मिलावा। तो प्रधान हो, कहा था ने कि आज साइड करवा दी गाँव में दो चार जने के। हाँ, हाँ। ओकरा बाद फिर ये शुरू हो जाए। हाँ, चालू करवा दे, इनका दोनों एकदम रिपेयर करवा दे। पूरा फैल गया, वहाँ से यहाँ तक आ, यहाँ तक आ, ये पूरा उखड़ के तक आ, नीचे आ, ऊपर नीचे रखा बाटे। सुनते रिपेयर करवावा। ए प्रधान, तू ये रहा, हम चार जने, दू जने जाए बुला लिया ही। हाँ, जा, दू जने, तू ही मने बुला लियो, अपन जा, जा, हाँ, जा भैया, जा मने भैया, बुला लियो। जा से भैया। जल्दी बुलाओ। आज आवत है प्रधान हम। अरे, कि चार चक्का कैसे जाए? कहाँ प्रधान बना है तू? अरे यार, के देखे आज? रिपेयरिंग करवा दिया था इन्हें, यहाँ से कहिए रिपेयरिंग नहीं होए? हाँ? कहिए हो जाए? आज ही करवा दिया था इन्हें। ठीक है, मने भेजे अब बात हुई। चलो भैया। आइए भैया। हाँ भैया, हाँ, आइए। इनका करवाओ, करवाओ। जल्दी से। इतना जल्दी कराओ। साइड में गेंदा तू सब दो चार दिन। No, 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 no. भाई, बनवा जल्दी से। दीपक। हाँ भैया। आवा, आवा। आवा, देखा का काम करवाओ। अभिषेक, तू आवा। आवा, कर देख, खड़ंजा काम करवाओ, तो देना। ओए भैया, आवा, आवा, आवा। तो देने आवा, काम करवाओ भैया। जहाँ तक गाँव काम आए, हम सब करवाओ, के करवाए? जल्दी काम करवाओ, ठीक रहे, जल्दी प्रधान के अकेले जिम्मेदारी थोड़ी बे यार, हमहू से हेल्प करे चाहिए, करवाओ। ठीक रहे। प्रधान हो, जौन कहा देने, खड़ंजवा एक आज तैयार अब बताओ, एक ही चार चक्का हो जाए, जाए ना। ए भाई, शुभम। प्रधान का हाँ भैया, आइए। टेंशन नहीं ला, देखा, कल भोरे में कंप्लीट हो जाए। एका देखा, ई घास फूस में कहीं साफ होई। एक कल साफ हो जाए। साफ हो जाए ना? प्रधानवा का चलो, ठीक है, प्रधान। ए, प्रधान जी, चलो ठीक, काल हो जाए तब चलिए हम सब। हाँ, काल हो जाए, काल पूरे रिपेयरिंग करवा चलो, करवा दिए तब हम सब चलत हैं। चला, चला। चलो। हाँ भैया। Hi guys. Hi guys, हाय। कैसे हैं आप लोग? आशा करता हूँ कि आप लोग मस्त होंगे। तो ये कॉमेडी वीडियो आप सभी को कैसा लगा? अगर आप सबको यह कॉमेडी वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। धन्यवाद। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय, जय हिंद।